का यार भाई, घर पूरा घुमाई दिया यार। और का? और वो भैया, बहुत दूर निकल गया था का? अरे, खुल्ला हेरत हेरत बहुत दूर तक चला गए रहे की। लावा दे भैया, ला कुदार। कहत ही? हाँ भैया। खुल्लवा त ना मिले का तो। जा यार बड़कऊ, पूरा खेत तो गोड़वाए डाया, एक बेस्सा, दुइ बेस्सा जो रहन है। एक काम करा ना। हाँ। यार, फिर कब हो यार, जौन 30 देत रहे, 60 ले ले, और का बताई यार, खुल्ले ना मिला का तो अरे ना। बड़कऊ, हम अब ना आ पाउब, जान ले, हमरे पेट पे लात मार दे है। अरे, अबे कहाँ लात मारी? कहो महंगू। हाँ? हमका तो माल लार सेठ लागत है। हाँ यार। देखत है, अटैची में हमका लागत पैसा है। अच्छा, तू पैसा की बात करता है? तो? मालदार के हम सोची माल हो लो। और है यार, एक काम करा। हाँ। मुँह बान्हा है गले। तू आगे से घेरा, पीछे से तुरंत काट। अबे साले, हमरे मुँहे पे जिन बान्हा। तो? अरे, ओकर लूटे की है, अपने मुँहे में बान्हा, तू आगे से घेरा, जाना चीन्ह न पा, पीछे से हम तुरंत आउबा है। चलो, ठीक है। चला, ठीक है, चलते हैं। हाँ। ए, रुक। इज्जत चाहो तो भाई का सूटकेस दे दे, बता दी। अरे यार भैया, क्या है तू, तोहका काहे हम आपे सूटकेसवा दे दी? हियाँ से तू बच के जाए चाहता कि ना, देता कि ना? अरे यार भैया, हम काहे आपे सूटकेस दे दी यार? दे दे नहीं, यहाँ बच के जाए ना, मार दे जान से तोहका। अबे साले, सीधा साधा इंसान चोरी करबे ऐसे न? हाँ, जब कतो जाता बैग लेके चोरी करे सीखता, पढ़ाई लिखाई ना साले, मारे खो तू तीन हाथ ना। ए, हमारे कहती है तू तो? कौन तोरे कहती रे साला, झूठ बोलता भाई, मार देब ना। ए भैया, ये हमारे साथ है यहाँ है। अरे भैया, ना कुछ ना है, तू जा, जानता है, जा। ई बताओ, काहे मारे रे? अगर तोहका मारित न सारे, ओकरे हाथे में देखा था का रहा, बंदूक रहा, चाप देत। बताओ त काहे मारे? तोहका मारे, तुहूँ बच गए, हमहूँ बच गए। ठीक है, बहरहाल। अबे हम जानत रहे अटैची ना सर, बंदूक हो ले रहा। हाँ यार। अब वो अब तउआ तहरो बात है, बंदूक देखे के बाद। हमका का पता। किस्मत अच्छी रही सारे, कहूँ का हमरो चला। कहो भाई करा। हाँ? हम कहते यार, तनिक हमरे थकाई लाग गया है। हाँ। हमरो डुड़हिया ऐसे तनिक यार खर्चोरत चलते, जौन मिल जाए लइ ले, तू ही ना लुइये हिमा से। आलू हमका ना चाहिए, एक बात बताई, पहले की कुदार बनवाई ले, हमसे गाय तस गोड़वावता, जात है गाँव मांगे देते नहीं क्यों? अरे गाँव मांगे जाए थे तो जौन आटा अपने खियावत हन तो कौन बाबू दई देत हन यार। ए बड़काऊ। हाँ? तई भीख दे देते हैं। भीख दे दी? हाँ। अरे यार काका, कमाए खाए सकत है का? अरे बेटवा, का बताई, हमारे आजा बाबा पूरी पुष्ट चली आए, मांगत खात रहा। अच्छा, मतलब खानदानी भिखारी है तुसे? हाँ भैया। अच्छा। अरे, थिया हम थोड़ी राशन ली नहीं बही। अरे, कुछ हुआ, कपड़ा लत्ता पहरे, कुछ 10-20 रुपये तो लेन हो गया। आलू लेबे? आलू तो भैया, थोड़ा थोड़ा पैसा देता, ठीक रहा ना। एक काम करे, हाँ ना ले, हम 30 ले ले, हम 170 वापिस कइ दे। भैया, छुट्टा तो ना है ना। अब यार, इनके पास छुट्टा ना आया है। एक काम करे। का? ये हमारे खेतवा गोड़त रहा, हम खुल्ला लेके आवत ही। जल्दी आओगे? हाँ, आवत ही, एक पकड़े। गोड़त रहे, आवत ही। जल्दी आ भैया, हाँ। चला भाई। कहो। हाँ, बड़काऊ। हम कहत ही यार, तोरे घर दुआर तो होबई करे। घर दुआर है भैया, सब भूमि में हमार जौन घर। अरे यार, का क्यों का आसमान में रहत है? मतलब ने खोदवा के जमीनिया में बनवाए, बहुत जने के डबल तल्ला होत ना, तो ऊपर रहत हन। अच्छा, अच्छा, चला गोड़ा, गोड़ा। असल में यार, एकर लेबरे से खोदवावा गा आलू। अच्छा। और ये हमा छोड़ दे हैं यहाँ मजे का आलू। उहे हेरा जाता है, जैसे यार देखा, या, अभी सब आलूए तो वा। गोड़े रहा यार। अच्छा। तू लेट करता है। हम जानी, हमका दे दे, ले ली भैया। पहले गोड़ा यार। देखे यार। ठीक है भैया, हम गोड़ते हैं। कहो भैया। का? कहा थे पूरा खेतवा तो गोड़ जाए हमारी जान में। ओ भैया, आवो ना भाई नबे। अरे यार, गोड़ा तू। ओए गाहाँ खुल्ला करावे, पाई है खुल्लत लेके आई है, गोड़ा। यार भैया, बहुत कमजोर मनई है, गोड़ ओड़ ना पाई, गजब अरझा देन हमका। अरे तो यार, फिर का करे यार, थाम ले कुदार, गोड़ा। भैया। का बा? कहा थे हमका लागत हवा यही है ना, न जानी कहाँ निकल गया है छुट्टा का। हम चलते घरे अब। एक काम करा, पहले चुप मार के गोड़ा, समझत है कि ना? वो गोड़त रहे ना, और नहु जो नाटे भगाए दे। अरे यार बड़काऊ, इतनी बेर में हम 10-20 घर खुदे मांग ले होई। हाँ तो का करे ना मांग्या, चुप मार के गोड़ा, कतो जाए कि ना, समझत है कि ना? चला जाओ बे। अब गोड़े रहा फटाफट, बात बहुत ज्यादा करता है शायद। अरे भैया, भगवान मुँह देहे हाथ बात करते ही। अरे तो यार, मुँह देहे हाथ यार, हम इनसे गप सड़ाका करबे, काम करा यार। का यार भाई, घर पूरा घुमा दिया यार। और का? और वो भैया, बहुत दूर निकल गया था का? अरे खुल्ला हेरत हेरत बहुत दूर तक चला गए रहे की। लावा दे भैया, ले कुदार। कहत ही? हाँ भैया। खुल्लवत ना मिले खत। जा यार बड़काऊ, पूरा खेत तो गोड़वाए डाया, एक बेस्सा, दुई बेस्सा जोर रहल है। एक काम करा ना। हाँ। यार फिर कब हो यार, जौन 30 देत रहे, 60 ले ले, और का बताई यार, खुल्ले ना मिले खत। अरे बड़काऊ, हम अब ना आ पाउब, जान ले, हमरे पेट पे लात मार दे है। अरे अबे कहाँ लात मारी? नहीं, हमरे रोटी पे लात मार दे है तू। 10 रुपया के लालच, हम तोहरे लगे आए हैं यार। असल में बहुत मारा पूरा दिन बीत गया। बहुत दुकान गए, कहे खुल्ले दे दे भैया, कुछ सामान लेबे तबे देब खुल्ला। चला ठीक है, हमारे करिहाँ तो लालक बकरिया से बटुर के। अरे तो यार, सामान ले ले तब बिस्कुट उस्कुट यार। देख ले भैया इनका। अरे तो हम कहे फालतू का खर्चा करी अब। ना, सही करे, जा। चला ठीक, बहुत बड़ी उन्नत कमाबे जिंदगी में। चलते ही भाई अब। बलते जल्दी। बालत है तई रुकी रहा, मारे यहाँ डंडा कह रहा तू। अच्छा बालत हो बाला ना, हम छोड़ ओड़ के मैं चली जा, बताए देत ही। काहे माँ मुड़वा गरम कर दिया है? जब कहते थे रुक जा ना, कुछ करता ही कि ना? अरे तो हमका और काम है कि हम कोरा पकड़े खड़ी रही 1 घंटा? रुकी रहता है, पहले फोटो अपलोड कर दी बस एक ही। पहले अपलोड कैले होता तब हमका बोलाए होता कोरवा बालक, बर्तन धोए जात रहे। जा पहले धो ले, जा, जा पहले धो ले, माजत आई, ऊ बालत आई। चली यहाँ। जब फुर्सत हो जाए तो हमका बोलाया। काहे तू हमका हियाँ नौकरी रखे है तो का हम बोलाऊँ ना? चली यहाँ, अब चली, अब आके बोलाई लिया। सुनात है? होई के जाता मान अपलोड तो है। अच्छा, वो करा जल्दी। चलिए है। तो का एक काम में लगे है, हमका बावन काम है, ओकर देखात ना है तो का। ना है तो तीर के बहाए दे तू ना, ऐसन बात करती है। ना है दूसर केहू आवत कर, ऐसे बोलता तू तो है। देखत ही, जैसे लागत का थी भांग खाए रहे, काम करिए नशा में एकदम। तोहरी खान ना, जौन काम करे चला 1 घंटा मोबाइल लेके देखा। तू पहले आपन काम देखा, जवन काम हलबुली करत हूँ ना, एको काम ढंग के होत ना है। कपड़ा धोबू साफ नहीं किया, कतो कालर न साफ रहे, कतो साफ नहीं किया, बाही न साफ रहे। धो लेवा करा, एक दिन दुइ दिन धो, समझ में आवे तोरे बहुत जौन बतावत है। अरे तो मना कर दे, हम धो लेब का। हाँ तो धोती रही तो ढेर के कहानी न हाँ तो बतावा। धोवा करत, साफ धोवा करा। कालर बाही पहले मनई साफ करत है। बाले के बाद लइ जाके भैंसी के डाल देहा कोई। लाइके एका भूसा मिलाए दो, भूसा मिलाए के बाद का होता है, जाके डाल दो, ठीक है कि ना? हम बाल देते ही, हम जाते हैं, हम काम सट्टा है आज। अरे तो तनिक बाद में मैच देख लेहा का। अरे हुआँ हम देखे ना, सट्टा खेले जाता ही, ठीक है ना? हाँ। डालत 1000 घंटा तोका लागे, उ ज्यादा जरूरी बा ना। आया वहीं दूध माठा खाए ला बैठ के आराम से। शादी के पहले माँ बैटिंग एकदम बढ़िया चलत रही, मारत रहे, सब बाउंड्री पार जात रहा, लेकिन जब तुम बियाह हुई, बैटिंग नाश होई हमारे। हमरे वजह से नाश होई तोहार बैटिंग, हाँ? तोरे मारा हम जाए न पाउब खेले, इही कामों मर जाए रहबू हमहू का। इहो तो जरूरी बा। जरूरी है। भैंस गोरू बेच डाल, जा सट्टा लगावा को। ढंग से बाला नहीं। ठीक है, हमका देर होती, हम जाते हैं। आया भाई, खाओ ले तू करे रे, आज डेरा जिन। जैसे अधूरा कोयरो छोड़ के जाता ना, वैसे आज तोका खनवा दइ दी।